पाए लागी बड़की भौजी। खुश रहा छोटके भैया, खुश रहा। और बताओ, का हाल चाल है? हमार ठीक है भौजी, बस अपने बताओ, का हाल चाल है? मड़ैया के खड़ी होई के काव करत हो मने? अरे कुछ नाई भैया, अरे देखत हो आनी पानी आ रहा, गिर पड़ गया अपन, कल ला फैलाए दिया अपन चूल्हा ला पकड़ावे खोई जाए और कुछ नाई करी था। और बनवारी भैया कहाँ गए? मने अकेले परेशान होत हुआ नहु, कहाँ लपटिया का अपन वो छवाए छुआ पदिया, कहाँ गए मने बनवारी भैया? और जा भैया, कहूँ दहरू पूत होइहैं, अपन तास वास खेलत है, नहीं चाय वाय पियत होइहैं, वनके नहीं चिंता है, मने ये मड़ई वड़ई गिर गए है अपन, चलियो ओका छाए छुआ पदिया जावे, तो वनका आज हम करनी बनाई था। जा भौजी, वही दुकनिया बैठ के चाय पियत रहे है, तो हम बतावे आए न तुहैं। मने कहे न चलो मोटका भौजी बलावत हईन, तब कहत रहे बलावत होइहैं वहीं, वन्ना डराई था हम। अरे आ जावे दहिरू पूत, ना भगवती माई हंगा ले जाए चमकटियऊ के, ना से गड़ऊ नहीं के आ जावे, तब उन्हें बताई था हम ना डराते, आज यक्का दाई पटका बन्ना बस सजाए जाए, आज देखे आए जाए घरे, आज उन्हें बताई हम। देख्या, भौजी मा झगड़ा, भैया मा झगड़ा लगाए दिहन। अब झगड़ा लगाए दिहन, अब कल्ले में हंसे नाग लिया, अब मजा आई बनवारी भैया के। अच्छा भौजी, तब हम चली था, हाँ, चली, हमरो चमेली अगोरत होइया नाई, वहू कहत होइया कहाँ चला गए। चलो ठीक है भैया, चलो ठीक है, चलो। अब हम बताए भी नाई कि सुखे भैया बताए हैं, अपन चलो तू निश्चिंत रहे, हाँ। का बा बड़की जिज्जी, का अकेले बरबराए डारत हियऊ? अरे कुछ नाई दखिना बहिनी, आओ, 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 दुइ झोंक बतुआली दादा, तबे हम फैलाए बैलाए आई गए, अब दुइ झोंक बतुआली तबे कौनो काम होई। दखिनहा, अरे उनके दीनपुर वाले बेटउआ का मने पद्दे है, चले के नाई है? अरे हमार जिज्जी, पद्दे है मने क्या करे पद्दे है? अरे तू नाई जान पाओ, दीनपुर वाली आ रही, मने सिवरा कह के गई है बड़की जिज्जी आवे खाए, वो नहीं के। जा हमार जिज्जी, पद्दे नाई बड्डे है, बड्डे। हाँ, उहे बहिनी, उतना हमरे नाई याद तो का करी, बताए दियो, चलो ठीक करी, बताए दियो। हाँ, दखिना सुनी थे, हमान गिपटो दई जात है। हाँ, बड़की जिज्जी गिफ्ट उफ्ट दई जात है आपन, चाहे गिफ्ट दियो, चाहे पैसा दियो, चाहे कपड़ा दियो। हे दखिना बहिनी, हमरे झिनकू के पप्पा कहे रहे कि जब हुआँ मोमबत्ती जले फूंक दीहैं, तो का फिर केक काटे लगिहैं, तो जब सब थपड़ी पीटी तो कह दियो है, "हाथी पादे पू पू।" अब जा हमार जिज्जी, यका कहो ना, अरे ई नाई कही जात, अरे यका कहो, "हैप्पी बर्थडे टू you." नाई बड़ी हंसी होई दादा, तोहरो हंसी होई, हमार ललकक तो हुआ बाई करी, वही बड़कनो बेइज्जती होई। अरे सही कहू दखिनहा बहिनी, अरे दादा, ये बाप हो, हम तो जनता ही नाई रहन, अरे ददई हो, भले बताए दू नाई, बड़ी बेइज्जती हुआ तो। हे बाबू भैया बहिनी लोग, हमार वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो। चैनल नवा तो हमरे जनता हो, मंजीता कार्टून चैनल। हे हाँ भैया बाबू बहिनी लोग, जौन बड़की जिज्जी कइन हुए हमरा जाने रहो, तब तक हमरे बड़की जिज्जी को हमरे ओर से राम राम।